ये हमार मोटकी, ते बियग वो कहाँ लइके जात है? कहाँ सपरल है जाए के मोटकी? कान खोल के सुन लियो झिनकू क बप्पा, अब 1 मिनट हम नाहीं रुकब, अब जाइत है नैहरे। आज 4 दिन से कहित बाटी कि एठू चलो पायल खरीद दियो, लेकिन तू सुनत नाहीं हो। अब नाहीं हम रुकब, अब यही लागे हम जाब। देखत हो बाबू भैया, हमार मोटकी पायल करतीन रिसियान ही। एका पायल यही हफ्तों में खरीद दीत है। कहाँ केतना लागत है पायल में, 2-3 हजार रुपया लागी। जाए के सोनरा से बढ़िया से गढ़वाए दीत है, और वही में घुनघुना लगवाए दीत है कि जब चली तब छम छम के आवाज आई, तो हम समझ जाब कि हमार छमक छल्लो आवत है। तू आपन वही छम छम के आवाज सुनो, हमें नाहीं सुने के है। हमें पायल चाही तो आजे चाही, यही लागे चाही, यही लागे सोनार के यहाँ चलो और पायल खरीद दियो, तब तो रुक जाब, नहीं तो अब सपर लिहे है, अब जाइत है नैहरे, अब अइबे नाहीं हम। आपन तू खायो बनायो अकेला, और झिनकुओ के लियाए लेके हम जाइत है, उन्हें कहूँ खेलत होई, जाइत है उसे पकड़ लिया, कपड़ा उपड़ा ओकर रखे लिहे है, और तू रहो अकेला ही, आपन मौज करो। एक हफ्ता होइ जात है तुमसे कहत कहत तो हमार कान पाका होइ गया। तहार एक हफ्ता नाहीं आवत है कि पायलवा खरीद दी। रोज तुमसे कही एक हफ्ता के नाव लियत हो, जब से तहार एक हफ्ता भइल नाहीं। अरे हमार मोटकी, ते काहे इतना रिसियात है? जब तोसे कहित है कि एक हफ्ता के अंदर ले अइबे, कहूँ पैसा वैसा के जुगाड़ कइ ली, 2-3 हजार रुपया लागी, बढ़िया पायल जैसन मना कही तुअर, वैसे ते ले लिहे पायल ना हमार मोटकी। लेकिन रिसियाए के जा ना, आज ना जा, एक हफ्ता के बाद अगर नाई लियो तो ते चली जाए, तोका रोकब नाई। जब हम सपर लिहे हई तो आज जाब झिनकू बप्पा, नहीं तो चलो यही लागे खरीदवाओ, तो चाहे रुक जाई, नहीं तो रुकब नाई, जब कह दिहे हई तो जाब। अरे हमार मोटकी, कहो तो तोर गोड़वा धइली, कुछ बतिया हमार मान जा, ई हफ्तवा में तोर लई दियब, हफ्तवा भर खाली ते रुक जा मोटकी, काहे नहीं बतिया हमार मानत है? कहो तो गोड़वा तोर धइली, तोका ना विश्वास होए, या तोर किरिया खाई ली, जैसन कहो जैसन कई दी। देखो झिनकू बप्पा, तोहरे ऊपर हमें एक तिरिन के विश्वास नाई है, चाहे तू किरिया खा, ओहो विश्वास नाई है। और रही गोड़ धरे के बात, गोड़ हमार ना धरो, जाओ तहार ते हो तेकर गोड़ धरो, तेकर कमाए कमाए दियत हो, वही गोड़ धरो, हमार का करे धरबो? और रुकब नाई, नहीं तो चलो यही लागे खरीदो तब्बे रुकब। देखत हो बाबू भैया, हमार मोटकी बहुत तेज रिसियाए गई ही, गोड़वो धरे नाई माने थी, न किरियो खाए माने थी। अब कौनो उपाय से एका रोके के परी, नहीं तो चली जाई तो हमार बड़ी सजाए होई। खाना बनाओ, खाओ, बर्तन माजो, ई कुल हमरे बस का बात नाई है। अब कौनो उपाय से हम एका रोकित है। अच्छा मोटकी हमार, 2-3 रोज ते रुक जा, 2-3 रोज के बाद हम कहूँ से कर्जा कुआम लेके तोर पायलवा गढ़ाए दीत है सोनारा के यहाँ। खाली 2 या 3 रोज लागी, अब कहूँ सुदही चाहे लिए के परे हम तो लेके तोर गढ़ाए दिया, लेकिन ते जा ना नैहरे। कि तो 2 दिन कहो, कि तो 3 दिन कहो, एक दिन बताओ, वह दिन खाली रुक जाइत है। अगर वह दिन नाई लिहलो, तो चाहे सूरज पूरब से पश्चिम उगा, हम नाई रुकब। झिनकू बप्पा, इतना सुन लियो तो। लागत है हमार मोटकी रुक जाई, जुगड़वा हमार काम कई गए। अब एका 2 रोज का, 3 रोज का मौका दे दी, 3 रोज का दे दी, 2 रोज का नाई। ओकरे बाद फिर 1-2 रोज, 3 रोज रोक लिया, लेकिन एका मोटकी के बताइब नाई। तीसरे दिन तोहार खरीद दियब ना हमार मोटकी, 3 दिन का मौका खाली दे दियो, अगर नाई खरीदब तो तू चली जायो। ठीक है, हम 3 दिन का मौका तुम्हें दीत है, 3 दिन में नाई खरीदो तो हमें पैबो नाई घरा।